उ कुल हम कुछ नाई जानित, खाली तू एतना बताओ चिरौंजी काका कि तोहरे धुरकुल्ली हमरे मेहरारू का भांग काहे क पियाइन? आय? तोहरे सब का चाहत हो कि हम गाँव न रह जाई, उछिन्न होइ जाई गँउवा छोड़ के? ई कवन तौर तरीका हुए कि केहू का भी उठाए के भांग पियाए दियो? मैं कुछ देखे सुने के तो चाही कि के पियत है, ई काव के डारी पिए के बाद महिया। अरे तो राम पदारथ भैया, जैसे होली के मौसम रहा ना, तब अब होली, दिवाली, दशहरा, ई कुल त्योहार हुआ, एमहन बुरा नाई माना जात, ई कुल थोर बहुत चलाऊ है। मका होली के अवसर मान के संतुआ करब, बुरा न मानो दादा, यही खातिर तू टाल के है बिना मतलब के। बुरा न मानी, मने हमार दुर्दशा हो चली जा रही है पिछले 7-8 रोज से, तो कहत हो बुरा न मानी, हाँ? ब्यास है कि जब चाहत हुआ कि हम यह गाँव में रह जाई, तब यह मुसीबत से हमार पीछा छोड़ाओ। हम ना यका कहे तो फुर्सत नाई पैबो कि बुरा न मानो होली है। मने देखा, यह भिन्नही से लइका संझा भर हमरे ऊपर धइका भिड़ी रहत है ददई। ओकरे बाद कहत है बुरा न मानो, ई कुल न चल पाई कुछ। हम यही लगारे जाइत है थाने पर, यहाँ बेका खत्ती हम मुकदमा लिखाई चिरौंजी लाल के लड़िका के ऊपर। ई मुसीबत के का बोले हो तू? हाँ? मुसीबत के का बोले हो, पहले का फरियाओ तू। अरे, ई भांग, धतूर, गांजा, अफीम, नशा पत्ती, यका मुसीबत बोलन है, तू ना छुई जाओ बिचवम ददई। हम्मे सकून से जवन क्लियर करित है, तवन करे दियो, तू ठाड़ रहो, हाथ जोड़ित है तोहरे, नाई कहो गोड़ो भराए पर यही लागे, तू शांति से ठाड़ रहो, जहाँ ठाड़ है यू। हाँ, उहै कहा ना, ये वही दुपहरिया वाला बचा है, भैया घान फिरू धौंजब तोहै खूब नीक के। अरे नाही, नाही, चल फिरा, धौंजै हंगामे में न बाझब, पहिले उन्हें बेचारू का कह ले दे जौन कहत बाटे। यस है कि जैसे थोर बहुत बर्दाश्त करे के चाही, चल फिरा, बिला जरूरतिया के नाई केहू कहिया परेशान वरेशान करे के चाही, थोड़ा मोहलत तो दियो। पॉलिसी न बतुआए तू चिरौंजी काका, खाली हमें राह बताओ एकर बस, और कुछ नहीं जानता हूँ। मने इनके कुछ कद काठी, देह दशा, हाव भाव तोहरिया बिलगात है कि अँखिया चली गए है एकदम से। हमार पीछा छोड़ाओ या नशा पत्ती से, नाहीं तो भगवान कसम खाए कही त तोहरिया लड़िका के ऊपर हम अटेम्प्ट टू मर्डर का केस लगवाइब जाए का, आजू ही लगवाइब, छोड़ब भर नाहीं। हमरे जीजा जज के ड्राइवर बाटे, हल्का फुल्का मनई न समझो तू हमें। ना, ना, हल्का फुल्का समझे के तो मिस्टेक केहू कही नाई सकत, तुहें देखिन के नाई कह सकत भैया। जैसे देहिया दसवा में भगवान के दया से तू 20 बाटे, और तोहरे ले 24 तोहार मेहररुआ बा, बढ़िया लम्बी चौड़ी जस चाही तस, तब हल्का फुल्का वाला कौनो चैप्टर हियाँ बनते नाई बा। लेकिन एक बात हमें बताओ, जैसे भांग का नशा तो 24 घंटा में उतर जात है सामान्य रूप से। अब होली बीते आज कम से कम 7-8 रोज होइ गए, अबहीं तक इनका नशवा नाई उतरा है, हाँ? ई बात तो समझ से बाहर है भैया। इहै बतिया तो हम नाई समझ पाइत बाय कि भंगिया पियाए रहे, कुछ और घोर के पियाए दे रहे या का। अबहीं तक ई काबू में नाई आए है, हाथ नाई धरे दियत। पूरी टहलिया के है बादव चार छह झापड़ मारत है हमर रोज। यह मेर कैसे चली? बिल्कुल 1 घंटा ना निबाह पाइब हम। यानी के लड़िका का बुलाओ, यही सामाने हमरे पेश कराओ, हम यही लगारे 112 नंबर मिलाइत है, यकर निपटारा आज के आज होई यहीं। गजब का मुसीबत है हमरे, अब सारू बउचट पता नहीं कहाँ से पैदा होइ गा है। वका सारे की कुल करे का जरूरत रहा, मतलब का बताई दे, कुछ समझ में नहीं आवत है। चल, चल, चल फिरा, तेका एक लोटा पानी ले आवती, हमार गटई झुरात है, पता नहीं काहे आज। मोट मोट रोटी खाए ले रहन, तब हमें लागत है कुछ पानी कमती पियन है, नाते झुरात बहुत है मुँहा। ले आओ पनिया पी ले तेका। कम खाए होई खनवा, जब 24-25 रोटी खाए के एक लोटा पानी ऊपर से पी ले होते, तो ई समस्या न होत तोहे काका। जैसे खाना जब बहुत थोर खाओ और कि तो बहुत ज्यादा ढेर खाओ, तब तकलीफ होत है। बीचे वाले मामला में तकलीफ नहीं होत। तब थोड़े मने 22-24 रोटी खाए के बाद में पानी के जगह छोड़ दिए के चाही। अब का कुल तू समझे नहीं पावत हो, तब पनिया एक बाल्टी ले आई। अरे बाल्टी अब ड्रम न लइके आओ, तू एक लोटा ले आओ, वही महिया हमार काम चल जाई। गर्मी का सीजन चलत है ना, एमहन एक आध बाल्टी पानी फादिल पी लिहे के चाही, तभी गटई वटई नाई जरत ना मुँह सुखाए। अरे तब अतना बड़ा कोलौ तो होए के चाही, अपने मेर न समझाओ काका का, तू एक लोटा ले आओ, वह पर्याप्त बाय। कहो राम पदारथ, ई तोहार मलकिनिया तो तुहसे हाथ भर ज्यादा बड़ी बाय, अब अतना चकलौ है, एकरे राती पर तो कुछ कंट्रोल करो भैया, नहीं तो दिन दूना रात चौगुना फैलता जात बाय। मैं तोहार तो दुर्दशा कर डारत होई, होश हवास में वैसे तोहार रह कुछ न करत होई, और ऊपर से का भांगियो पिया देहे बाटे। या पहा तू ध्यान दियो राम पदारथ, नहीं तो अवस्था तोहरो घटते जात बाय। अब ओकर तो हमें लागत है कि बढ़ते जात है। या पहा तुहें बहुत विशेष ध्यान दिए के जरूरत है। ई जान लो बहुत बहुत गूढ़ बात तुहें हम बताइत बाय भैया। रातिब पर कंट्रोल करो, जब सुख से जिंदगी जिए के होए तो। नहीं तो भाई तोहार आपन निजी मेहरारू है, जौन मन कहे तवन करो। हम कंट्रोल करी? अरे वो हमें कंट्रोल करत है। हम छूटन छाटन पाइत है काका, बनायक बाद में भोग उहे लगावत है। ई कुल बात न करो, खाली हमें यही भंगिया के नशवा से मुक्ति देवाए दियो, बस इतना ही रहम करो हमरे ऊपर। बाकी तो जौन विधाता हमरे करम में लिखे बाटे तवन हम भोगित है करम दंड आपन। उ कुल नहीं, टॉपिक ना बदलाओ, जौन टॉपिक है उहे जारी रखो। हमें खाली इतना बताओ कि ये भांग के नशा ओकर कैसे उतारी हम। ना ना भैया राम पदारथ, ई बात तो गलत है बाबू। ऐसा भांग वांग का नशा जहाँ तक हमार जानकारी है 24 घंटा में डाउन हो जात है, बहुत ढेर डाउन हो जात है, थोर बहुत वह बचा खुचा रहत है। बाकी अब तोहरे मेहररुआ के मामला में ई हमें लागत है जौनी मेर मने भंगिया पिए के बाद में का नशवा है उ परमानेंट होइ गए। अब ई उतरी उतरी नाई भैया, यका तो तुहें यही मेर कौनो तरीके से झेले परी, और एकर कौनो राह बिलगात नहीं। हम झूठ न बोलब, तोहर फर्जी जवन है बहकावे वाला काम हमरे पास कौनो है नाई। यका तुहें अब यही मेर जिंदगी पार करे के परी एकरे साथे। यही मेर पार करे के परी? बताओ, तोहार पूत हमें धुरिया धाम से मिटाए दीन अदबा नहीं के। हे भगवान, हम कौन राह इख्तियार करी, हमरे तो कुछ समझ में नहीं आवत है। अरे राम पदारथ भैया, ये सब सिरका उरका लागत है, कुछ फाजिल बनवाइबे हो का? या देखो, यनका देखो, नाचत रहा भांड़, कूद परा सन्यासी। हियाँ हमरे जिंदगी के लाला परा है, या न सिरका अचार का लाग है। पांड़े जी तैका सानित रहा यार, काहे तू हमरे घाव पर नोन छिरकत भैया? जवन बात बतवाने हो राम पदारथ भैया, या तो है गजवाधर पांड़े नोन मिर्चा छिड़के उड़के काम नाई करते। ये सब डराम वराम मंगवाए बाटे ना, इतना हैवी। तब यही नाते हम सोचन कि जैसा सिरका उरका धरबे हुआ तब पूछ लिहन, अब हमें का गज परी है पूछे पछोरे के। ई डराम तू कहाँ देख लिहा बिना मतलब बत गई, बस हम कुछ नाई मंगवाए ना डराम वराम। मने तोहरे मोहरो पादे दू दू ठो डराम लदा खड़ा है बैटरी रिक्शा पर, देखे न तब तो पूछित बा। राम पदारथ रहत कहाँ, हम घर ही बतिया नाई जान पहुँचो अपने। ओ, हम तो ध्यान न दिहन कि दू दू ठो डराम काहे ठाड़ बाय। राम पदारथ भैया, अब तैका तू चौकन्ना रहे शुरू कर दियो, कान पूँछ हरदम उतियरन रहो, जितना देर घर में रहो। काहे से डराम वराम बड़ा खतरहील चीज है। सिरमिटिया तो नाई बात का देख के आओगे गजोधर पांड़े तो। आज कल तब मनसेधू का छोट छोट काट के डराम के अंदर सीख सीमेंट से जमाए दिया थी मेहररुआ ददई। ई कहाँ तू आफत पाले लियत बाटे हो राम पदारथ? एका वापस करब सारे कहिया। जाओ, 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 तत्काल 1 मिनट लेट न कराओ। जाओ, जीव जिंदगी चाहत हुआ, अब डराम वापस कर दियो। अब घरहूँ में जब चार छठू कहूँ धरा हुए, तो वह निकाल के कबाड़ी में बेच डारो तू। जाओ, आपन जीव चाहत हुआ, तो यही करो, यही लागे कर डारो, बल्कि एका अब नशा पत्ती वाला बाद में देखा जाई। हाँ हो राम पदारथ भैया, आजकल तो नवा तरीका चल गए बा। जब से पेपरे में डनियान है, तब से हमरा चुरकी सोटा रहत है हरदम। हम तो जौन लोहा वाला डेहरिया धरा रहा घर में, उहाँ निकाल के बेच दिहन है। तत्काल बेचन, चौबीसों घंटा नहीं इंतजार किहन। तब तुहूँ जौन काका कहत हैं, वह करब। तत्काल एका घर से बहिरे कराओ, यही लागे, नहीं तो भैया जीव का घातिक है। ए, डरामे के नाम न लिहो, ओकरे ऊपर जब तू निगाह डाल दिहो तो अखिया निकाल के हथवा में धइ देवे का बताए देइत है। ओका सिरका अचार धरे खातिर मैं मंगवाई हूँ, ठीक है? आई थे, रुको 1 मिनट। तब तो मामिला कुछ गंभीर बिलगात बाय हो राम पदारथ। हमें तोहार भविष्य अंधकार में देख पड़े लाग है। ई डराम वराम वाला मसला तो भैया बहुते ज्यादा खतरहिल है। आपन जीव बचाओ तू कौनो मेर का, नाहीं तब ई नशा पत्ती में होशे हवास नाहीं बा जब अगिले के, तब उ का करे का पता, बस सौते में चलाए दिए चाकू छूरा, काम 35 होइ जाए तोहार। आखिर यही कुल से तो झंखित है हम पिछले 6-7 रोज से। समस्या न बताओ, समाधान बताओ, समाधान का इंतजाम करो। यही खातिर तुहें सबका हम यहाँ बुलायन है। नाई हम लिखब एका, आजु ही लिख के धइ देब एका अपने डायरी में हियाँ। अब नाव जद कइ के जाब धुरकुल्ली पांड़े कहिया का बताए देइत है, हमार गलती दिहौ भरना तोहरे सब। तू तो बौरहपन बतुआत हो राम पदारथ भैया, ऐसा मार पीट का नौबत कब आवत है? जब तू केहू के अढ़वा डोलावा ना सुनाओ, ओकरे कहे के हिसाब से ना चलो, ओकर खिलाफत करो, बतकटई करो, तब तो आखिर केहू तुहें मारी पीटी। अब यका कुल जो तोहरे अन्नर हुआ, तब यही लगा दे दियो छोड़। अब मेहरारू जतना कहे वतने करे चालू कइ दियो, जहाँ कहे तहाँ उठो, जहाँ कहे तहाँ बैठो, जस कहे तस चलो फिरो। जब ओकरे हिसाब से तू कुल करबो, तब कुछ पागल बौरही थोड़ा बा कि तुहें मार डारी। हमें नाहीं देखते हो, हम 45 साल के होइ गए यही मेर करत करत, और कौनो यस करम बचबे नाहीं कि हमसे जवन कइ न डारन हुए, तब तो तोहरे समाने जिंदा महजूद बाटेन। तो हमसे अब शिक्षा लइ लियो, वही में जिंदगी जिए के शुरू कइ दियो। कुछ न बार न बाका होई तोहार और फाजिल काउ कह दिया हम। ई लोटवा काहे नहीं मांजो रहा तू हो? हाँ, का भर के धरे बाटे हो वहाँ? जब तुमसे 100 दफा हम कहन कि लोटा, थरिया, गिलासा, चम्मच या कहू नल पर जूठ न मिले, तो तोहरे नहीं सुनाती चीज? अरे, अब हम बर्तनवा धोते रहन, तैसे ये सब आई गए बिचवा महिया, तब यही नाते छोड़ के चला आयन। हम यही लगा रे जाइत हब का धोए देइत हब का खट्टी रिसही न पड़ो तू ददाई। हाँ, जल्दी से धोए का पानी लेके आओ, काका दियो। ना, ना, पानी ना चाही, पियसिया मर गया हमारा। अब ना झुरात मुहा उहा, ओकर चिंता न करो राम पदारथ, तू यहीं ठाड़ रहो, एका तोहार समस्या ज्यादा इम्पोर्टेंट है, यका दूर करब जरूरी बा। तब कहो बच्चा चल फिरा, जैसे राम पदारथ भैया तोहार आपन परिवार हुए, तन्हे इतना प्रताड़ित ना करो। ऐसा हमार कहे के मतलब है कि देहियो दशा इनका थोड़ा हैवी होइ गया बा, बैठे उठे में तकलीफ होत हुए, टहल बूत का जब कम कर पावत हुए, तो ना मारो पीटो ना, सरापत है आदमी जवन है ढेर परेशान करो। अब अपने आदमी के सराप लाग जात है चल फिरा, यका बात तुहें समझे के चाही। मने इनका हिम्मत बा हमें सराप दे है ये। सराप के तो देखे जबनिया हैज के इनके हथवा में धर दी तब कहो। या सहाय कुल ज्ञान न दियो हमें। हम बहुत नीक जानी थे कि का कमनी में काबू करे खाए। सराप वराप के कौनो मसला नहीं है हियाँ। ना, ना, यका नाई कहे भाजी साहब, जबानी से केहू ना सरापत, एकर मतलब ई नाई हुआ। ओका बहुत ढेर दुखी करबो तो ओकर आत्मा सरापत है। अब आत्मा का सराप लाग जात है चल फिरा। जैसे भगवान के दुआ से तोहार देह दशा ठीक ठाक बाय। सराप लाग जाए, अब कहूँ नुकसान होइ जाए, तो आखिर के झेली ओका? हाँ, यह बात में दम है। सराप वराप वाला मामला बहुत खतराहिल हुआ था। अंत समय बहुत गलत गुजरत है, घटका लाग जात है मनई के। 15-20 रोज ऐसा परा रहत है, न बोले न डोले। तो यही से हमारा यह कहब है कि चाहे केहू के सराप नाई लिए चाही। मुँहा से सरापे जरूरी नाई है कि उ ज्यादा नुकसान करे। केहू के आत्मा सरापत है तो बहुत ज्यादा कष्ट होत है। यही से बहुत ढेर दुखी न करो नहीं। ये एकदम गऊ मनई है। एकदम सुअर अनबोलता जीव बाटे। हमें नहीं यह मेर के प्रताड़ित करबो तो भाई अब आत्मा तो सरब्बे करियन के। प्रताड़ित के करत है न जन तोरे सामने आप छांटे आया है, हैं? के प्रताड़ित की? सब पूछो इनसे, समनवा तो ठाड़ बाटे। कह दिया कि कदाई ना प्रताड़ित किया है। अब उ तब इनका सकलिया बतावत बा ना, देखो मुँहा भर एकदम करिया धरे बा, अब कपड़ा पहिरे बाटे ना, देहिया भर अब देखाए पड़त। अब या साहब जैसा मार पीट वाला मामला जौन है, वका कम करो थोड़ा। आखिर यहू अपने आदतिया में सुधार करिहैं कि जौनी मेर मन कही तौनी मेर करिहैं। यह घर के अंदर सिर्फ मेरा चलेगा, मैं जो कहूँगी वही होगा, तब ये बचा रहिहैं। अब नहीं जो हमरे खिलाफ में कुछ करे कोशिश किहिन, अब वहीं तक थोर मारे बाटेन। वाह, देखो, वह बात सामने आए। ऐसा राम पदारथ भैया, जवन हम कहन, वह तू गठिया धइ लियो। और वही में जिंदगी जिए चालू कइ दियो, तबै बचत है भैया। नाही हो गजोधर पांड़े, फालतू के बतकही ना करौ तू, बिला जरूरत के जौन मन कहत तौनै बोलत हौ। यस है चल फिरा कि जैसा जब अपने मनसेधू के सेवा बर्दाश्त थोड़े करौ, तब बैकुंठ हो जात है आदमी का। जैसा तुहैं एकर बड़ा लाभ मिली। अब सीधा स्वर्ग में जाबो तू, जौनी मेर हियाँ ऐश कर रही हो, वैसे वहूँ जाए के ऐश करबो। देह दशा भगवान देहन बाटे एतना बढ़िया गरार, तब यहाँ तो मौज कर ही रही हो। तब यह जिंदगिया खाली न देखो, आगे के बारे में सोचो। जब अगले जन्म में मौज करे क होइ यही मेर के, तो आजू से इनके सेवा बर्दाश्त करे के शुरू कर दियो। हम तो कही सबेरे उठ के इनके धूप दीप अगियार अगरबत्ती जलाओ, पूजा पत्रिका करो, गोड़ धोए धोए पियाओ इनके, तबै तोहार बैकुंठ होई, वस होई वही नाई। हाँ, यह बात बिल्कुल मार्के के बोले है चिरौंजी लाल कि जैसा मनसेधू का गोड़ वोड़ मीजे, हाथ वाथ मीजे से शनिचर के प्रकोप ओराए जात है परिवार पर से। धन लक्ष्मी जान लो कि बरसे लागत है घर के अंदर, शांति चैन के बंसी बाजत है। अब एका कुल जो तुहैं पावे क होए, तब आजू से एका, बल्कि हम तो कहित है यही लगारे से चालू कर दियो। सही कहा तो काका। हाँ, तो मने कुछ झूठ थोड़ा बोले थे, लिखी पढ़ी बात हुआ है, वेद पुराण में लिखा है, जबानी कुछ नाई कहित बा हमरे लोग। ना विश्वास हुआ तो तू साल 2 साल कइ के देखो, मौज कटबो मौज, जान लो कि यही जिंदगी माल फूकबो, कंचन कटबो, मोती चुनबो भगवान के दया से। हाँ, एक बात और तो है चल फिरा भौजी, कि जैसे तोहार और राम पदारथ का चेचिस यक्का मेर का है, अगर तौले ओले क होए, तो जैसे तू थोड़ा लम्बी होइ गए बाटी और ये वही हिसाब से चकलाए गए बाटे, तब 1-2 किलो का अंतर भरे हुए, बाकी हमें लागत नाई बहुत ढेर फर्क होई। तब यह चेचिस का केउ दूसर तुहैं मिलबो नाई करी, यह पूरे इलाका में नाई मिली। तब यनही का सेवा के तुहैं मेवा मिली। ई बात हमार तू नोट कर लियो, लिख लियो कहूँ। हम यह मेर के सोचबै नहीं किया ना आज तक काका। तब चलो हो, चलो छोटकनू के बप्पा, आजू से शुरू करी थे, काल सबेरे से धूप दीप अगियार कुल चालू होई तोहार। बल्कि हम तो कही थे कि यनका सुबेरे दुपहरे संझा तीनी जून तू धूप दीप अगियार से पूजा पत्रिका करो, गोड़ धोए धोए पियो, जो तुहैं बैकुंठ प्राप्त करे क होए। धन संपदा दूत पूत लक्ष्मी कुल से जान लो तोहार घर भर जाई चल फिरा। बताओ, इतना नीक बात आज तक हम जानी न पाएन। चलो स्वामी, आज से तोहार पूजा पत्रिका करब, तीनी टेम करब। एक तिरिन तुहैं तूरे जरूरत नहीं है, सारा काम मैं करूँगी घर का, पूरे घर का। चलो, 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 हिला के चालू करो अब। चलो, वही खटिया पर लेटो, हम तेल लेके आती हूँ। तने खटिया वटिया पर तो बैठबे न कियो, गलती से न बैठो तोहरे दुआ जने। काहे से एक जने का तो कौनो मेर उ खटियावा थाम ले, लेकिन दुआ जने के कट्ठवे नाई थाम पाई। तख्ता निकरवाओ बहिरे, वही पर टिक पाइबो, उहै थामी तुहैं दुआ जने के कट्ठा। राम पदारथ भैया, तोहार संकट अब एकदम दूर हो चुका है। तू प्रेम से सेवा के सुख लियो और चैन से जिंदगी जियो। अब तुहैं कबहु कष्ट नाई होई। अब चल फिरा, यह जाने रहो, जतना खुशी तू राम पदारथ का देबो, वकर चौगुना होई के तुहैं मिली। ई बात जान लो, ब्रह्मा के टाकी है, बदले के नाई है यह बात में तनिको कुछु। अब काका केउ आज तक हमें बतइबे न किहिस, तब हम का करी? अब शिकायत का मौका न मिली या नहीं कब्बो। जतना सेवा इनके करब कि ये एकर चार गुना होइ जइहैं। अजबै मनई हो तू काका, ऐसा चूरन दइ दिया इनका कि मने चुप रहो सारे, मुँहा बंद कइके जा, प्रेम से सेवा के आनंद ले, फालतू बतकही न करो। बस जवन तू कहो काका तौने ठीक है, बस जाओ, जाओ दादा, जाओ यहाँ से अब तोरे सब।